कहवा गई ललरिकइया हो, तनी हमका बताइ दा, कहवा गई ललरिकइया हो, तनी हमका बताइ दा, हम तउ परी तोहरे पइया हो, तनी हमका बताइ दा, हम तउ परी तोहरे पइया हो, तनी हमका बताइ दा। अरे बड़की जिज्जी, ई गटइया का किहू? अरे ललका बहिनी, काउ बताई, कल्हिया रहन जन्माष्टमी भूखी, सारा दिन तो कुछ खाएन नाई, राती में हमरे ऊ करियर भूख लाग के एकदम से काउ कही, लेकिन अब बिना जनम भए कहाँ खाए का है? कौनो बिदा बहिनी निपटाई गएन, ले गएन तो रतियो को नाई खाएन। अब हुआ तो पछिलहरा हमरे जवन भूख लाग की छटपट, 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 छटपट करे रही। उठ गएन 4 बजे, गएन नहाएन धोएन, धरा रहा बासी खाना, उहे छौंक के गएन खाई लिहन। और बहिनी हम सुबेरे सुबेरे नहाई लिहन हुआ 3 बजे, तब से हमरे जैसा गटइया में खरारा पकड़ लिहिस है। का होई गे सुने तू वहाँ खेतवा कान का बोलत रहिउ? वो नहीं झिनकू बप्पा के ऊपर। बहिनी बताओ, दुई बोझ घास खेतन छोड़ के आए हैं, निराय कैसे धया है, नाई सोचिन कि लाओ घरे ले आई, और वो पता नहीं कान कहाँ मचकुल्ला मारत है। अरे जिज्जी, काव कहे, उहे हमहू आए रहन जनावे। आवत रहन तोरे मेढ़वा पकड़ के हियाँ, तो देखेन जिज्जी, दुई बोझ घास हचाका धरा है, वैसे सोरिये सहित। तो हम कहेन, लाओ बड़की जिज्जी हियाँ जनाए दी, उठाए ले जाए, अपन बाल वाल दिए। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, ललका पिछवा देखा रे बपई। अरे हमार बड़की जिज्जी, बड़े जने तो, जरे जे बोली नहीं पाई, खांसी आवत है। बड़े जने तो तहार जिंदगी बर्बाद कई दी बड़की जिज्जी, हाय रे मोरी मैया। अबे हमार जिंदगी का बर्बाद होई गए? अरे इन्हीं जिंदगी के लिए तो हम लाए ना दूसर। ये काम धाम अपना कह नहीं पाती, हम सपरत नहीं तो केहू तो काम धाम करे वाला चाहिए ना। हाय रे मोरे बप्पा रे बप्पा, के तोसे कहा रहा, एन्ने जहाँ से लइके आओ, वहीं ले जाओ, फेंक के आओ रे मोरी मैया। ये कौन औरत है, इतना बोलती है, मोटी तगड़ी है, इसको बोलने का सहूर भी नहीं है, इस तरह बोलना चाहिए? हे परकटा हे, चुप्पे में रहियो, एक बात तो जान लियो, और झिनकू बप्पा इन्हें लइके जाओ, वहीं बहाय के आओ, जहाँ से लइके आयो है। अरे झिनकू के बप्पा, ई काउ कई डारेउ ददई। अरे मोरी मैया, हम ना जीबै अब। यार, संझा सुबेरे नरक के रात रे रोज अपन है कि हम पूछ लेन, पूछ लेन, नहीं केहू पूछत नहीं, ऐसे रह जाते हो। तो अब जब मान लिया केहू ले आयन है, तो अब बताओ का, काउ कही, तू ही तो कहत रही हो ना। अरे नाही झिनकू के बप्पा, हमसे बहुत बड़ी गलती होई गए रे मैया। अब देखो भाई, जौन हुए के रहा तौन तो होई गए। अब तू चाहो तो रहो एक किनारे परी रहो, खाओ पियो, और नाहीं तो भाई अपन जौन मन कहे तौन तू व्यवस्था कर सकती हो, हमरी ओर से कोनो आपत्ति नाहीं है। व्यवस्था कैली? अब चली हम बुढ़ौती में व्यवस्था कैली, हमारी संस्कार नाहीं है, हाँ, इन्हें ना राखो घरे। हाय रे मोरी मैया, जाओ मोरे बप्पा रे बप्पा, ऐसा नाहीं करे के चाही, हाय रे मोरे दादा। ललका, तू तो चुप्पे ही रहो, तू ही होई कुल लगावे बजावे वाली। तू ही इन्ने भरे रात रोज ये झगड़ा करती है, रोज बवाल करती है। हम कहेन अभी बवाल खतम हो जाए, हमारे इनके बोलचाल बंद, दूसर ले आए ना, वैसे बोलचाल हमार चालू रही, बस बात खतम। हाय रे मोरी रनिया, जाओ बड़े जने, मारे बड़ी जने जिंदगनिया बर्बाद कई दी हो। तोहरे दोनों जनी मिलके हमार घर का घूर कइ दे रही हो, मारी हमार जिंदगी बर्बाद कइ दे रही हो। साला समय से खाना नहीं मिल सकत रहा अब मैं। यह जुन मांगो तो वह जुन मिला तो काम दुनिया भर करवाए रहती। देखो भाई, हम गएन कचाए, अब बहुत होइ गए। अब जौन मर्जी हो तौन तोहरे सब सोचो, जौन मर्जी हो तौन करो, हमें जौन करे के रहा तौन किहन। अरे चुप रहो बनवारी लाल, इस बुढ़ी औरत में क्या रखा है? इस मोटी औरत को छोड़ो और हम और तुम दोनों लोग अच्छे से जिंदगी बिताएंगे। हे भतार काट हे, अरे पर कटा जवन लोहा लोहा बार लिहे बाटिउ ना, मारा बोई लागे मर मुराई जाबो। हमरे बड़की जिज्जी कैसन कहबो तो? अरे बड़े जने बहुत खराब हौ, मारे तू जिज्जी का जिंदगी बर्बाद कई दी हौ। हे ललका दखिनहा हे, जौन कहिउ तौन कहिउ। अब हमरे झिनकू बप्पा कुछ कहिउ ना जानिउ कि नाई। हमार झिनकू बप्पा का हम मनाई लियब। आई भवानी परे जाए, आग लागे जाए बड़की जिज्जी। हो मैं तो चंदा जैसी नार सैया क्यों लाए सौतनिया, मैं तो चंदा जैसी नार सैया क्यों लाए सौतनिया, क्यों लाए सौतनिया सैया, क्यों लाए सौतनिया, मैं तो तेरे गले की हार सैया क्यों लाए सौतनिया। जो मैं होती काली कलूटी तो लाती जवन हमसे गलती भय ना, हमार सारी गलती माफ कइ दियो। तोहरे खुशी में हमरो खुशी है। मिट गयो बड़की जिज्जी, मिट गयो, हमें पता है। ए दखिनहा, चुप रहो, बस इतने में बाटे। तोरही सब हमें चढ़ाए चढ़ाए ना हमार घर बर्बाद किहू बाटे। नाहीं हम अपने झिनकू बप्पा के इतना बोलत नाहीं रहन, हरदम जीव का नाहीं अटकी रहत रहन। तोरही सब हमें सिखायो है। ऐसा है मोटका, ठीक है, तो गौनई न गाओ अब, गौनई हमरे आवत है, जाने कि नाहीं? तू तो मोटी भैंस छिनारी, हम तो लइ आयन सौतिनिया। तू तो मोटी भैंस छिनारी, हम तो लइ आयन सौतिनिया। झिनकू बप्पा, हमसे बहुत बड़ी गलती हुई, अब हमसे ऐसन गलती नाहीं होई। अच्छा चुप रहो, चुप रहो, मगरमच्छी आंसू ना बहाओ, समझी कि नाहीं? और एक काम करो, घर बा जाओ चट से और 500 का एक नोट लेके आए के कर दियो बेचारी का। ई का करे के? अब ई बताओ, केहू फ्री में आई एक्टिंग करी, पैसा लेई कि नाहीं लेई? मतलब, कुछ समझे नाहीं झिनकू बप्पा। मतलब ई कि 500 रुपये पे का तय किए रहन, चली चले एक घंटा दुलहिन बनि के। और देखी हमरे मोटकी बहुत गुस्सा आती रोज हमरे ऊपर, तो लाओ एक दिन थोड़े हमहू कुछ तमाशा कइ ली। अरे झिनकुक बप्पा, सही है हो। अरे, अरे मैया। तब तू 500 पर का करे तय किहो? कोनो बूढ़ा ठेल लेहो तो घुघुट उघुट कढ़ाई कहिया। यह कही थे कि तोहरे अकिल नाहीं है, 500 रुपया फालतू में झड़ाई दियो। नहीं, सोचेन तो हमहू रहा कि कोनो लड़के कहिया साड़ी वाड़ी पहिराए लाई, लेकिन हम सोचेन ना कहूँ पोल खुल जाए तो उल्टे तुहीं रद्दा चढ़ाई दियो। जाओ बड़े जने, जाओ बड़े जने, मारे सबके जियरा धकधकाई दियो। अरे हमार बहिनी, हमार नीचे के सांस नीचे, ऊपर के सांस ऊपर।